कब आया हो शहरवा से? अबे 5 तारीख के आए हुए। हाँ। भैया, एक ही गुटखा खिया देते। अच्छा। जा ले ले। सेठ, इनका गुटखा दे दे हो। लेकिन एक सेकंड। दादा, एक ही गुटखा दे देता हूँ। कौन गुटखा चाही भैया? खाए वाला दादा। अबे साले। खाए वाला गुटखा चाही, ओकर नाम बतउबे कि वैसे फालतू है, वो गुटखा दे दे, गुटखा दे दे करता है। बात तो सही है। राजश्री चाहिए दादा। बड़ा हरामी हो बेटा। ले। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। जानता भैया, गुटकवा देवाए यहाँ, और कौनो काम धाम अगर जैसे मान ले पारे तो हम करवा देबा, दिक्कत जिन ला, हम बाटे। आए तोका काहे ना याद करब, गाँव प्रधान तू ही ना है ना, तोका याद करब। भैया, हाँ का हाल है? ठीक है भैया। एक ही गुटखा खवा देते। भाग नहीं, भाग। गुटखा खवाए दे, गुटखा खवाए, प्रधानी लड़त ही का हियाँ? गुटखा खवाए दे, गुटखा खवाए। ए, तहूँ पे गुटखा लौटाओ। जा, मैं पैसा दे दिया अपन, जा। ऐसी पैसा ले जाओ का गुटखा का। अरे ना यार, गुटखा खवाए दे। दादा। का भा? ई गुटखो लौटा लेते। अरे यार, बोहनी पहाड़ ये चुसक छेना करबे, एक दाईं लेके गया, एक दाईं लौटाए ले। बात तो सही है। अब का बताई भैया, का भा? पैसो ना आया हमरे पास। तो का करे लेके आ गया यहाँ पर, सवेरे सवेरे दौड़ा आया, जान तो पैसा न कौड़ी, रंडी देखे रोवाई, अब वो यहाँ पर जा, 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 जा। दिमाग खराब कर दिया सवेरे के पार आई थी। तो दादा फ्री में नहीं होगी? हाँ, फ्री में खवाओ, हम यहाँ भंडारा खोले। आए, हाँ, बताओ, फ्री में खवा दिया। अरे, इतना रहा तो दादा, एक ही गुटखा। अरे, इतना रहा तो हमरे तो पूरा दुकनिया भरिया, का करी, तोका सब वैसे फ्री में बांट देई। हाँ, हाँ, दे देते। हाँ, दे देते, भाग जाएंगे, जाता, जा। दिमाग खराब कर दे आज जब से आया।